हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाय रे मोरी मइया, जा हो बड़की जिज्जी। अरे हमसे तो कहे रहिउ कि आयु ललका बलाए लिहू। हम आए ही बलाए, हो देखो अबहिन ये खर्राटा लियत ही। बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी। अब भवनिया पर जाए, जा हो जिज्जी। अरे हम तुहका जिज्जी जिज्जी बलाइत है और तुहें तनको होशे चेत नाई है। अरे चलेक है मो अबहिने कि नाई चलेक है? अब एन्हे आई बलावे, राती कानी पानी आए है, बहुत आम गिरा होई। अब एन्हे देख लियो, घोड़ा बेच के सोवत ही, कुंभकर्ण के खानदान के हो का दादा। हमसे कहे रही आयु, बड़े सुबेरे में चला जियो, सबके पेड़ में के आम बीन के लेके चला आवा जाई। और आन्ही पानी इतना करिया रहा है तो सबसे हम काव बताई। अरे राम दे बताई थे, अजुनिया अगर हमसे चला जाई ना तो एक बोरा से कम नाई पाइब। अरे हे बड़की जिज्जी उठबू? रुक जाओ, रुक जाओ, हम उठाई थे ना, रुकी रहो। अरे, अरे, अरे माँ। अरे उठो, उठो, उठो। अरे हाय रे मोरी मइया, हाय रे दादा। अरे दादा, हम सोई रहन और जब हम सोई थे तो पता नहीं कान के हमार पकड़ के नटिया दाबत है। और आज तो हमार नकिया पकड़ चाप दी, हम तो ससिये नहीं ले पावत रहन। अरे मोरी माई, अरे दादा हो, अरे हम का करी अब? अरे बड़की जिज्जी, हम आए बाटी, चलबू ना अमवा बीने? भतरा काटो नहीं के, तू हमें डरवाई दिहू। जाओ ललका, तोहार ई आदत हमें ठीक नाई लागत। अरे जिज्जी, पंडित बाबा के बगीवा में एक बोरा आम गिरा होई और बहुत हचक के आन्ही पानी आया है, जानियो। और चलो यही जुनिया है। अरे हम बहुत देर तक अगोरेन है, लगभग 2-2:30 बजे तक जागेन है और 1 घंटा खातिर हमार आँख लाग गए। नहीं तो हम तुम्हें बलावे आई और जोन बाटे तू हमें देर कइ दिहू। जाओ जिज्जी, कम से कम 1 घंटा से जिज्जी, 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 जिज्जी बलावत ही तो सुनबे नहीं करत रही हूँ। जवन खर्राटा लियत ही, तब वो तोहार नखुना पकड़ के दबाए ना, तब तू जागियो है। अच्छा, तो अब तू हमरे साथे ऐसन मजाक करबू? अब हम तुम्हें बलावत हन, तू सुनते ना रहू, तो कौन मेर जगाई देइत? अब का करी, जब तू जोन बाटे घोड़ा बेच के सोत रही हो, अपना आराम से खर्राटा लइके, अहो भुइये बिछाई के। अरे हमार बहिनी का बताई, खटिया बेडवा में जैसे आग परे, और नीचे ठंड रहा, तो हमका लाओ यहीं बिछा के सोई जाई। अरे जिज्जी, अब देर न करो, नहीं तो अब कुल बीन लइहैं गाँव मेहररुए। चलो तुरंत चलो। मान लेव पड़ी बड़की जिज्जी, बहुत आम गिरा रहा। और हो, कुछ अमवा तो वह टोला वाली बीन के लेके चली गई हैं। बड़की जिज्जी देखियो है, हमरे पे जब पहुँचा गया है ई, बड़की तेवराइन एक बोरा आम भर के रखे रही। जानियो, एकर मतलब बहुत भिनाय में आई हमें। हो, नाई जान पायु है, यतना हचाका भर रही कि अकेले उठाई न पावत रही, वो तो तिलोका मिलके उठवाइन है। मुड़वा बन के घप्प से ही धरवाइन है। दादा रे दादा, हम डेराई गयन। ई कुकुरवे दहिजरक पूते मरा जात है रतिया में। अरे बड़की जिज्जी, समनवा देखो, समनवा। अरे भतरा काटी डेरवा दी सब रे दादा। हे, चाहे जे हुआ बोल दियो, हम तुसे डराई डराई नाई, एक बात तो तू जान लियो। हे, के हुआ? तोहार हम बोली सुनत सुनत कचाई गयन। तू आई जाओ हमरे सामने, ना तुहे पकड़ के धमक दिहन तो भी तू ही कहो। अच्छा, तो तुम ही हो मोटका देवी? हाँ, हाँ, हम ही होई। और तुमसे बड़ी चुड़ैल बाटी हम, जानेव? जवन चुड़ैल दुम में भरत घूमत बाटिउ। हाँ, तो लियो हमरो सुनो, तुमसे कम नाई बाटी। अरे, तुम तो हमसे भी बड़ी चुड़ैल हो। हाँ, तो जे भी हो समाने आओ, तो जानी तुम्हें, अबे आओ तो तुम्हें बताई देई। जिज्जी, तनको डेरायु ना, डेरायु ना तनको, अगर डेराबू तो डेरवाए ले जइहैं। देख, देख, मैं तेरे सामने हूँ। अरे हमारे जिज्जी, अरे हो देखो जिज्जी। अरे चुप भतरा काटी, ते ओका डेरात है? हम्मे ही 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 कह के डरवाओ ना, हम डराब नाई। जानियो कि नाई, हमहू बहुत खतरनाक हई। तुमसे बड़ी खिलाड़ी हई, एक बात तो तू जान लियो। अरे हो देखो हो जिज्जी, वह दे पेड़वा पर लटकी है। अरे हमारे जिज्जी, हमारे परनवा हच्चे से बोलत है रे दादा। अरे ललका जिज्जी, तू ही तो कहत रहू, चलो वही नरवा पर आम बीने, चलो आम बीने। आनी पानी आया है, अब लाके यहाँ बझाई दिहू, अब कैसे चला जाई जिज्जी? हे काले कलकत्ते वाली, तेरी वचन जाए न खाली। हो छ्वा। मैं भी काले कलकत्ते वाले की सबसे बड़ी भक्त हूँ। मैं उनसे प्रार्थना करूंगी, वो मुझे मौका दे। नहीं, नहीं, तू ई बताओ, उ पेड़वा तोहार रहा? पेड़वा तो पाड़े के रहा, तो तू काहे परेशान हयू? अरे जिज्जी, भूतो पिशाच माता जी के भक्त होए लागे? ये हमरे घर के देवी देवता या दुर्गे माता, काली माता, बलुआ माई, सम्मे माई, सब हमरे सबके दुख दलिद्र दूर करो, हम सबके अपने अपने घरे पहुँचाओ। जय सब देवी देवता। इन्हें सबका हटाओ, भूत पिचास मिटाओ, हमें सबके जिंदगी खुशियाल कराओ। जय महारानी। अच्छा, तो तुम माता जी की सुमिरन करती हो। अच्छा ठीक है, तो मैं उनके कहने पे जाती हूँ। और दोबारा ऐसी गलती मत करना और रात में मत निकलना। हा हा हा। अच्छा, तू उनके भक्त हउ नहीं? काव करत ही उनके दरबार में हियाँ? हम सब चुड़ैल माता जी की भक्त हैं। आप सब में से कोई हनुमान चालीसा करे तो मैं चली जाऊंगी। अच्छा, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंग, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बिरन विराज सुबेसा, कानन कुंजल कुंडित केसा। जा रही हूँ, जा रही हूँ, जा रही हूँ। अरे हमार जिज्जी हो, चली गए भुतैनिया, चली गए। अरे जिज्जी, अब राती में आम वाम बीने नाहीं निकला जाई, भाड़ में जाए आम वाम। अरे चुप रहो, अबहिन पंडित जी के पेड़वा में अउर आम है। जानियो, रात में चढ़ के हिलाई दे, तोरे से बीन लिहू। जय श्री राम, जय हनुमान, जय सब देवी देवता, जय हो, जय हो, जय हो। तो भैया और बहनी लोग, अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगे तो लाइक जरूर करें और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।